वाह। अरे का पतोहू, तू हमसे का कर बियाह करत हो? हैं? का? हमसे बियाह करत हो कैसे? बियाह थोड़ो करत हई। तब कैसे? अरे। अब बुढ़ऊ आराम से, आराम बैठा, आराम से गोड़ पकड़ के। ए सब, हाँ। ई का रे बुढ़ऊ ने मछरी बनाए है, पनीर बनाए है, मुर्गा बनाए है, और हाँ, पूरी सब्जी बनाए है। तो बताओ, का लियाई पहले? पहले मछरी लियाई कि मुर्गा लियाई, पूरी सब्जी लियाई, का लियाई? एक काम करा ना, जा मछरिये लेत आवा, खाई ले, का पनीर। गोड़ो ज्यादा पिरत का? हैं? तेल गरम करे आई? नहीं, वैसे ही दबाई दे, का दिक्कत हउवे? पहले दबाई दे, पहले जा ले आई। हैं? जा, अच्छा ले आवा, खाई ले, तब दबावा ना। चला, ठीक। बाप रे बाप। लेकिन पहले दा। का दे? लेकिन काहे कितना लेट लगा दिया? अरे, उ बजरिया में रुक गए रहे थोड़ा से, एकरे वजह से। दा तब दा। का देई? दा डाली, मछली छुरी आई तब ना। का देई? पिलसनिया। अच्छा, जौन पैसा निकाले के रहे पेंशन, ओकर बात करत हऊ? हाँ। का बताई पतोहू, गए 1 घंटा से सरवा लाइन लगाए लगाए, एकदम बैठे बैठे एकदम उबियाए गए। एक मिला बल्कि रहा लड़का पानी पिए, पियास लगा रहा, तो उहे बल्कि पनिया देहे। कौनो बात ना, कुल सही है, पैसे आए गए ना, तो पैसा। सुना, बतावत है ना, उहे बैठे बैठे कैसे जब आए नंबर, तो ओकरे बाद औंठा लगाए, औंठा लगाए के बाद का कही जात है, तब बैठा रहे। ओकरे बाद जब हमार नंबर आए ना, तो गए बैंक वाले से कहे, हम कहे, "हमार पैसा निकाल दे।" तो पासबुक लेस, कहेस ना कि तोहरे बैंक अकाउंट में एको पैसा ना और तोहार पेंशन कट गई। जानू, अब बड़ा सरवा एकदम गुस्सा लगा, घामे में बतावत है कि अबे साले। पैसा एको लेऊ ना करे। अब टोटो वाले के भी कहे, "चल छोड़ दे बच्ची, दे देबै।" तो कहत है, "चचा, पहले पैसा दे।" पैसा ना आए। नाही, अब पेंशन कहत पेंशन कट गया। हाँ, कहा अब कबहू ना आए। ना। इस तरह हुआ। किस तरह? ई बतावा, माला पहिनाए दिही और गए 2 रुपया के रोरी लियाए और गए 5 रुपया के फूल खरीद के लियाए और 10 रुपया के माला, कुल 20 रुपया के सामान लेके आए और मछरी बनाए, मुर्गा बनाए और पनीर बनाए, ऊपर से पूरी सब्जी बनाए। एक नाते पेंशन आए, पैसा मिले और पेंशन कट गया ना, और कबहू ना पेंशन आए। अबे का अरे पतोहू, तू टेंशन जिन ले ना, प्रधान से वहाँ जात है, मिलत है ना, पूछब उनसे काहे हमार पेंशन कटा है, तो प्रधान से फिर लगवाई लेब ना। जब प्रधान लगाए दई है, तब आया हमरे घरे, खाया पिया, तोहर रहा ठिकानी है ना। अब जा तू। अब हाँ, हम जाते पहले प्रधनवा किहाँ, वही हम टेंशन में है, काहे हमार ना आवत है। और यही माला दा ले जाके वापस कर दे, बहन लेके आए वहीं की। हम दे लेके वापस कर दे, 10 रुपये ठोकर मिल जाए। तो रहा तो फिर कहीं जाने पेंशनवा लग जाए तो काम दे ना। तब तक 10 रुपये हम फालतू में फंसा के बैठी रही, तो ना पागल है, भोचड़ है, हैं? और हाँ, खाना पीना कुछ ना मिले। पहले पेंशन लियाइबा, मतलब पैसा लियाइबा, देबा, तब मिले, तब मिले। अरे लियाओ, थोड़ा सा खा ले, और प्रधान के यहाँ चला जाई, हम बतियाए आई। चप्पलवा ना पहिने, चप्पलवा ना पहिने। अच्छा, जाते प्रधान से मिल के आवत है और जब तक पेंशन आए ना, तब तक घरे लौका जिन, हाथ गोड़ काट देता है, समझे रहा। बतावा, हम सोची पेंशन आई बा, लेके आराम से माला पहिनाई दे, चंदन यहाँ से यहाँ तक लगाई दे इतना लंबा, ऊपर फूला छिड़क दे, और ये पेंशन आई ना, गोड़ा उतना देर दबाए, पेंशन लग जाता है, खाना मिले ना। अरे काका, का आई लगे तार बलियो ली चार दाल का टीका उका लगाए के एकदम बड़का जाता, कहाँ जाते हैं? पागल है का रे, हैं? बलि चढ़त रहा, भाग के आयन है। तब हम माला वाला पहिने लगत सही में बलि बकरा आज अरे नहीं, पागल है का? अच्छा, तुहन कहाँ एरिया से आवत है? कल हमने प्रधान से आवास मांगा बिदा, लेकिन प्रधान गलन अपने सड़ुआइनी के यहाँ शादी में, 1 महीना बाद आई है। हाँ? हाँ। प्रधनवा सरवा को सड़ुआइनी की शादी में 1 महीना बिना चला गया? हाँ, लेकिन प्रधान से तहार कौन काम आई गया, जौन बड़का टीका और प्रधानी लड़ा जाता अरे, था? पहले सुन, गए रहे बाजारे, हम सोचे पेंशन मिल जाए हमार, वही स्वागत में हमार पतोहिया बैठी रही, औते मंतर लपा लप टीका इतना बड़ा खींच देस, माला पहना देस, स्वागत कर देस, यहाँ तक कि मुर्गा मछरी पनीर वनीर कुल बनाए के रखे रही। तो तू हर कहाँ जंगले में जाता खाए तू? चाहे ना हाँ, राम। चला, हम लोग लिया चला, चला। अरे, पहले पूरा बात सुना कर। अरे, वह तो कहा था ही, जब कहे कि पेंशन हमार कट गया, वही बिना पतोहिया हमें मारे तो बड़ी मार, वही प्रधान किया जात है, हमार पेंशनवा काहे काट देन? हर महीने आवत रहा हमार 2000 रुपया, हाँ? वही बिना जात है प्रधान किहाँ। तो प्रधनवा का ना अपने साढ़ुआइनी के शादी में हम लोग कहिए एक महीना चक्कर लगाओ तो घरे प्रधानी, अरे, एक महीना बाद अइबो फोन नंबर ले होई तो लगा ओकर नंबर ले ला लो, तो हमने ओकरे वहाँ पहुँच जाई साढ़ुआइनी। हाँ। उ कहले आओ कि कहिया काले कि तुमने कवास मिल जाई, और हमने एक महीना चक्कर लगावत, चक्कर लगावत, हमने देता ना हमार। अरे बच्ची, पहले फोनवा लगाओ, तई लगाओ, लगाओ। नंबर ना अपने पल्ले ओकर। रुक, रुक जा, हम लगाओ। हाँ, लगाओ, तोरे पल्ले हुए रे नंबर, जब मांगे रहे तब तक आते ना हो नंबर। हाँ, तो कौनो जरूरी है, तुम्हें के ढंग से बात करे ना आवत है। अरे हाँ, हाँ, कब से, हाँ, हेलो। हाँ, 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 बोलत है, बोलत है। खुश रहा, खुश रहा। का? अरे ध्यान देत है प्रधान, तू सुनत है सढ़ुआइनी किहाँ गा है। अरे राजू, तू एक महीना बिना का करे चला गया है भाई? जब तोहार सढ़ुआइन के शादी जुलाई में है, तो का करे वहाँ चला गया? अरे बाप रे बाप, तू प्रधानी छोड़ के वहाँ घूमबा, तो ये के आदमी के समस्या के सुलझाए? हम इधर, हेलो, तू प्रधान बताओ पहले, एक महीना से हमने चक्कर लगावत है यार। अब आज का तो आज देबा, आज देबा, कहिया देबा आवाज? देख के बतिया कट गया, पागल सरवा नहीं तो। तू वही फोन करना, हम जाना थी ना, तोहार काम होई गए। बतियावत रहे, हम तो लप देना लिया। जा, बस, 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 तू मोबाइल दे दे। अब तू इनके चलते दोबारा ले चल के इनके पतोहिया के लगवा कुटवा दे। पकड़ ले, चल ले, अरे, पकड़ा, पकड़ा। सुनत ना है का? चल, आवा, तो हम लिया चली घरे, आवा, आवा। चला, हमने कहा के जाने खाना वाना दे दी, तोहार पतोहिया, चला। हाँ। हमने कहा के जाने खाना वाना दे दी, चला। वही में थोड़ा हम लोग दे दिया। तुम हमके ललचा है, एक है, का करे, तुम हमके साथे जा, तुम हम जा, हम जाते ही ना। तनके दे दे ना, एक आध और खा के हमने चला एक जा। सुबेरे सबई खाना ना खाई, दू ये पूरी दे देबे, बहुत हो जाई। सुबेरे से हम गए बैंक में लाइन लगाए लगाए, ई टाइम होई के तुहन चल के दुई कौर चाहत हो, घरे से ना खाते का रे पेट धोए है, हैं? घरे से ना खाइए, तमन तो खाते चला, चला। हम जाते ही अब 2 घंटा में आए, 2 घंटा बाद कुछ पैसा वैसा के जुगाड़ करब, पतोहिया के अपने बहकाई तब जाए टाइम। इनकरे पतोहिया चल चढ़ा बढ़ा देल जाए हमने। ए पतोहिया, पतोहिया तनी जल्दी आओ, हमें छत पे गेहूं उठावे जाए के बा, तनी आ के बिनवा ला हाली। अब ना बूढ़ा पतन का पकड़त है भैंस में, हम इनका देखी थे ना भगवान तब। का चोकरत हो तू लगाए का काखी? या चोकरत है कि छते पे गेहूं धोए के फैलाए है उतारे के, साँझ भ जात है। हमरे पास ये तो बात हाली नहीं है। चपबो ना जैसे। हाँ, ना चापब, जा। ऐसा लागे चापत तू कमा के लिया तो का चापत है? हम ना कमाए के लिया थे, बेटवा भतार कमात हन कि ना कमात हन? हाँ, हमरो कमात बा। कमात ह तो एक मारा चारों हाथ गोड़ छितरा के सुतबू। और लेकिन हाँ, तो कौन तहार भतार कमात बुढ़वा? बुढ़वा हमार कतौ लवंडिये पटावत हो, कतौ कमात ना होए। हाँ, कमात बा। घर आ दिन भर लाइन लगाए, सब पिसनिया तक ना उठाई लिया है कि हाँ, चल पिसनिया उठा लिया है। और खाए भी ना, दू जने बैठे रहा, खाए भी ना कथरिया। तोहे पता ही नहीं हो। का नहीं पता बा? आज तक हमरे खतवा में तो कहाँ से तू पाइबू? आय? सही बूढ़ा? अरे सही ना कहते तब का गलत कहते का? सरवा के कब्बे से तेल है, तेल मिलता है, करू तेल लगा रखे हो। एक मालिश करे तो गोड़ पियात हो। पूरा है हमार गोड़वा मालिश करे के। तो कहा था हम आई तोहार मालिश कर दी। आ नहीं तो तोहार लहसुन बीन देते हैं, तब बढ़िया तो से। लहसुना बीने बदत कब से बोलावत है? हाँ, तो बतावे चाहे समय पीछे ना आके हमरे खाता में। एक काम करे बूढ़ा, तू बीने तो रहा हला, बीने तो रहा, तब तक हम तुमको ठंडा ठंडा पानी लिया थी, फिर एक बार दिमाग ठंडा हो जाए एकदम ना, बीने तो रहा, तब साफ करत रहा। तो हमार दिमाग थोड़ा गरमान बा कि ठंडा हो जाए। आए तो हमार गरमान है, लेकिन पैसा देने पर ठंडा ही गया। कहो बुढ़ऊ, हाँ? बड़ा माला वाला पहिरे आ, चंदन लगा, कतौ से दर्शन वर्शन कइके आवत है का? अरे नाही बूढ़ा, ई एकरी मौसी के लिलगा ले जाए पतोहिया, आई है, ये कुल माला पहिनाइ के, चंदन लगाइ के, ओकरे बाद कहे खाना वाना बढ़िया बनाए है, ओकरे बाद पेंशन माँगइ लाग, कहे पैसवा दा हमें, जब कहे कि पेंशन कट गया हुआ तो मारइ लाग है तुरंत, जानी, वह प्रधान के यहाँ गए रहे, लेकिन प्रधान सुनत है कि अपने सढ़ुआइन की शादी में एक महीना बिना चला गए है, वह पूछे गए रहे कि हमार पेंशनवा काहे कट गए। बहाना ओना त ना करत है, कतौ से करा ओरा का शादी? कैसन शादी रे? यह जौन मलवा लवा पहिरे है। अरे पागल है का तै? कहाँ तै पतोहिया पहिनाए थे? पगला है का तै? एकदम। तब हम्मे का पहिरावत है? हाँ, पहिन ले, तहूँ पहिन ले। नहीं, हम मूड खराब कइ दिहे थे। हमार पतोहिया का कहि जात है, पहिले बताओ, हमार पेंशन सरवा को कट गया, आवत रहा हर महीने, आय? और पहिले ई सोच कि पतोहिया के केतना बड़ी चालाकी आय। पहिले तो स्वागत कइ लेहे से अच्छे से, जब सुने से पेंशन ना आई हो, तुरंते मार के भगाइ देहे से, मारा था, आय? तो आज के दुनिया में जनता नाहीं, जब बा तब कुल रहे, ना बा त कुछ ना है, खाली लात है। उहै बात ना, लेकिन एक चीज बताइ देत हई, ई कि तो एके समझाइ ले, नहीं तो अपने बेटवा के फोन कइके कहि दे कि ओके कंट्रोल में कइ ले। अगर देख हमरे एक्कौ दिन गुस्सा लग जाए तो गोजी निकल जाए और कपार फोड़ देब हम। सुना, हमार बेटवा हो, तोहर बेटवा ना हो, तू फोन कर ना कहि सकत है। अरे तो तोहरी के यहाँ रोज फोन करत, हमरी के यहाँ सरवा फोन ही ना करे, कहे तू दारू पीना हो तो पैसा भेजी थे तोहई के। चला पहिले तू कहे, तोहसे ना सुने तो हम कहब। चल अच्छा, दे अच्छा, यही माला वाला धई के आवत है। ई कैसन लहसुन खोद के लियाई है का आज? हाँ, लहसुन खोद के लिया, झुरवाए है के छाँटत है। चल छाँट ले, हम तनी आवत है ने, जाई एकरी। अपने मौसियाने जात रहू का? आय? हरदम तोहरे बौराहट धरे रहत है। ए, मोर गोड़ है, बूढ़ा। ना, तू रहे ना हमार गोड़। अरे दबा। अरे नाही, इतना जिन मेहनत करा। कैसन बूढ़ा बड़ा तोहार सेवा करत ही। खटत हम हई, खटत हम हई ना, ई खाली खटिया से मचिया, मचिया से खटिया, वह बनाई ले, खाए ले, खाए के सूत ले। हाँ, तो बूढ़ा, आप तोरे संगे संगे तो आज काम धंधा करवाई ने। अरे, हमार हाथ गोड़ ना पिरात हवा, इतना सेवा हम ना करवाई थे। अच्छा, बूढ़ा, तब पैसों के ही चलबू निकाले। कैसन पैसा? लखत का है, बूढ़ा वाले पेंशन आए बा तोहर वाला। हाँ? तो और का? पेंशन आए बा उनकर वाला हमरे में, तो हम अपन काम देख के निकाले कि इतने अकसाने से निकाले। अरे बुढ़िया, हमार पैसा तोहरे खाता में आ गया? आ जब तू घूमबा एहर ओहर, तो का करब? करे, ई घूमे का मतलब, मतलब हमरे अकाउंट में पैसा तोहरे से मतलब है, अब हम ज्यादा से ज्यादा जरूरी पड़ जाए, तो हम, तू यहाँ उहाँ रहबा, हम कैसे पाई पैसा? तो का सरकार देखत का बुढ़ऊ घूमत है, छिनरपन करत है, रंडियाना खोले है? तो बुढ़ऊ ना देखत हन, हम तो देखत हई। मतलब सरकार देखत हन का? अरे बुढ़िया, लागत है पगलाए उगलाए गई का? हमरे अकाउंट के पैसा तोहरे में कैसे आ जैते, चेक करे रही? तो हमार तोहार जॉइंट ना हो, हम ना रहब तो तू निकरबा, तू ना रहबा तो हम निकारब। लेकिन हम तो गए सरवा ना दे सब माई वहाँ। तो हमरे वाले माई को ना। दवा कौन लेके गए रहा? ललका कार्ड वाला। हाँ, तो ललका कार्ड वाला अकेले तो है ना? हरियर का। हाँ, हरियर का वाला। उ लागत स्टेट बैंक के जन हो ना, उधर जुड़ा हो गए। और तू ललका वाला लेके अच्छा, हरियर का स्टेट बैंक होता? हाँ, और जो तू ले जाओ यूनियन बैंक हो। तो हम इतना मेहनत कई ना आवत हऊ, खाली पहिरे ओढ़े के तोहे मिले, खाए के मिले, केथऊ कमी ना पड़े। ई सोचा कि हम थोक ले चली पेटी वाली। ए, रुक पहले। तो ना पैबू। ए, ले ई माला और ई ले अपन चंदन। हम जात हई हरियर का कार्ड ले पैसा निकाल के आई, एक पैसा न दे। करी मौसी के लिए। ए बुढ़ऊ। पनीर चला खाए ला बनाए, मुर्गो बनाए, एक नंबर बनाए, हाँ, मछरियो बनाए। हाँ? एक चीज बताई, बताइए, हम ई कहत रहे ना, जब हमार पेंशन हरियर के कार्ड में आई गया, का बोलत हन ओके? अरे, स्टेट बैंक। स्टेट बैंक में हम भुलाई गए रहे, ललका कार्ड लेके रहे। सही समय बतइबे ना करे। एक काम कर, जब हमरे तबै तो हम सोचे कि पेंशनिया आए काहे ना, और जब प्रधनवा के देहे रहा और प्रधनवा के गए काटे से काहे की? नाही, सुन पहले, अब जब आई गए पैसा, तो एक काम करना, आज पार्टी देबै, जात है पैसा निकाल के लेके आई शाम के, अपने मौसी को बुलाई ले ना। लेकिन बुढ़ऊ, ओमे से 500 पार्टी में निकालिए, 1500। हाँ, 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 तै बोलाओ अपने मौसी का आज ना, पार्टी होए, वही में बातचीत हो जाए खूब। लेकिन मौसी के थोड़ी बोलाई। हाँ, वो नहीं, पार्टी अपने पेंशन हमार आई है, वही में ओनहू के कुछ खियाओ पियाई। ऐसे लगत का पहली बार तार पेंशन आई बा का? अरे तो का भा, ठंडा उंडा पियाई वो नहीं, खूब तनी पार्टी देब ना अपने तरफ से। पहले हम हई, हमें पार्टी दे दे, मौसी बाद में पार्टी दी। हाँ? इन्हें पता चले, अब जाते। अच्छा ना, अपने मौसी को फोन कर दे, आ जइहें, हम जाते पेंशन निकाल के आवत है ना। आय, आधार कार्ड। हमहू चली ना। आय? हमहू चल, तू ना समझ पाइबा। हमरा त, मतलब, के जीरो तै रहे दे, हमरे आधार कार्ड हो, जाते हम अकलेसवा किहाँ, वहाँ औंठा लगाई लेबै, ओकरे बाद स्टेट बैंक। अकलेसवा ना समझ पाइबे, के जीरो होत पैसा में, हम तो समझ जाबा। तै हमें रहे दे, हम जात हई, ओके बताइब हमारी स्टेट बैंक में आई हो, 20 रुपया ले, औंठा लगा के ले चलाए, बजारे जाहू के ना हो। वो तो के ना बहकाए लेइहैं, जानत है ना, जे नाई पढ़े। बहकाए ना ले, हम जात हई। हम चला बुढ़ऊ तोहरे संगे। ए बुढ़ऊ, ए बुढ़ऊ लिया, ए चला हम के कहा तहार गोड़वा धइ ले, और अपने गोड़वा पानी में धोइ के उहो पी लेकिन लिया। एक काम करना, तै घरे जो, एक काम कर, अच्छा ना, तै जो अच्छा से बिस्तरा लगाए के तेल ओल गरम करके रखे रहो, हम आवत है ना पैसा लेके। नहीं बुढ़ऊ, हम चलब, हम पैसा देखे नहीं, हम चलब पैसा देखू लेब वैसे ना। हेलो। ए, अब 20 रुपया रहा, देख ले पैसा ना, ले। हम 500 वाले ना देखे है ना। ए, हमरे पीछे काला इनकर जवन हो, हमहू जानत है इनसे, हम का कम खिलाड़ी है का? एक काम करना। बुढ़ऊ अगर लिया चलबा हमें तो रात के चुम्मा दे। आय? सही में? हाँ। अरे बाप रे बाप, एक काम करना, तै बैठ के अगोर, हम तुरंत लेके आवत है एकदम। हम लिया चलबा तब, नहीं ना दे। अरे बाप रे, हमरा कुल्ला लग गया। ए पतोहिया, पहले डब्बा भर के लेके आओ, कुल्ला कैले तब लिया चलत है तै के जो। पक्का? हाँ, हाँ। पक्का? हाँ, हाँ, जो लेके आओ। प्रॉमिस? अरे एकदम पक्का, जो लेके आओ फट से। जा जी कतौ। हाँ, हाँ, ये खड़ा, हाँ, ये खड़ा है, जो। एक मिनट। लेकिन एक सेकंड। अरे तेरी सरवा टोकवो ना मिले त कहाँ? का करबी? इनकी मौसी के लिए ले जाए। ला बुढ़ऊ। चला, चला बुढ़ऊ नदी गाड़ू, तू आवा आज घरे। बतावा, पानी मांगस बुढ़ऊ नदी गाड़ा, खगवास लाग बा। और हम गए पानी लेके आवत है, और जो लुग्गा में बांध के गए हैं, लेकिन नदी गाड़ा चला गा। तू आवा, आवा, तहार जेबन काट ले, समझा तू का होत बा। तू आवा यार।